जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बानी मोर परान हो। जाए चंदा ले आवा खबरिया। हे भगवान, पता नाई कहिया हमार फुलगेनवा के बियाह होई, कब तक हमरे दुइ जने के इहे चुप्पे चोरी मिले के पड़ी। आज वका बुलाए ही यही खरिहनवा मिले खरती, अब्बे उ आवत होई, दिल बहुत खुश होइ जात है वसे मिलके। कल्लू, हे कल्लू, कहाँ हो? देखो हम आए गएन। ई तो हमरे फुलगेनवा का आवाज हुए, लागत है उ आई गए हमसे मिले। हम्मे बहुत मुहात है उ, हम जानत रहेन उ हमसे मिले जरूर आई। आओ निचवा, ई ऊपरा का करत हो कल्लू? देखो तुसे मिले हम आई गएन। हे, हमार फुलगेनवा आई गए। रुकी रहो, रुकी रहो, हम अब्बे आई थे। देखो हम कूद के आई थे। अरे वाह कल्लू, तू तो ऊपरा से कूद परे हो, बड़ा दम है तोहरे। अब तुमसे का कही हमार फुलगेना, दम वम हमरे कुछ नाई है, ई सब तोहरे प्यार के जादू है जौन हमरे ऊपर बाय। हम अतना दिन अपने मामा हियाँ रहन, कैसे रहो हमरे बिना कल्लू? का बताई हमार फुलगेना, तू सुने चाहत हो तो लियो सुनो। जहिया से चली गईलू छोड़ी के हमके, जहिया से चली गईलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान। अरे दादा रे दादा, अरे राम रे राम, कहो हड्डी भुजऊ नास कटऊ, अब्बे तुहे हम स्कूले तक छोड़ के आयन है और हमरे लौटते खानी तू चला आए फुलगेनवा से मिले। का रे नास कटा भगवती गाड़ा, तोहे कापी किताबी में दुनिया भर रुपया फूक के आयन है कि जाए भैया हमरे पढ़े लिखे, तो भैया हमरे का करथे? भैया हमरे गावत बजावत है। अब्बे हम जाइत है, रुका रहो, अब्बे तोहरे चंदा के खबर लेके आइत है। का रे करेठो छिनगाड़ू, जब तुहे हम स्कूलवा तक छोड़ के आयन ना, तो स्कूलवा के अंदरवा काहे नहीं गयो? काहे लौट आयो? ये खरिहनवा मरे आयो है? हियाँ तहार नार गाड़ा है, जौन जब्बे देखो तब्बे चला आवत हो। ऊ ना मम्मी, ऊ हमरे मुंशी जी के महतारी मर गई। ए करेठवा भगवती काटा, अबहीं कलिहे कहत रहो कि हमरे बहन जी के बप्पा मर गए, और आज कहत हो कि हमरे मुंशी जी के महतारी मर गई। अब बताओ अम्मा, एमन हम का करी जब दोनों जने तरुपरिये मर गए? ई तो दयू खेल हुए, एमन हम का करी? तू हमें काहे डांटत हो बताओ? अरे अब तू हमें ढेर पढ़ाओ ना, हम बहुत पढ़े हन, हमहू जानित है कि तू फुलगेना से मिले आयो है। अरे अम्मा रिसियाओ ना, इतना दिन बाद फुलगेना अपने ननियौरे से आइन है, हमसे मिले ही तो आइन है, तो अब वो हमसे मिले आइन तो हम उनसे मिली ना। का रे दहिजरक पूत, लागत है कि फुलगेनो नौवा वही स्कूल में लिखवाई दिए के परे। अरे हमारे अम्मा, तू यह मेर कह देतू तो बड़ा नीक रहत। हम दिना भर वही फुलगेनवा के सथवा वही स्कूल में बैठा रहित, हम घरे अइबे न करित। तू यह मेर सोच के आज हमें बड़ा खुश कइ देहू। तू जुग जुग जियो हमारे अम्मा, तू जुग जुग जियो। जाओ हमार दयू, यह देखो इनके, जब हम कौनो मेर के धान गेहूं बेच के पैसा जुहाइत है, इन्हें पढ़ाइत लिखाइत है, तो इनके देखो, ये पढ़ब लिखब सब छोड़ के वही फुलगेनवा पीछे बौरान है। हे अम्मा, तू रुपया के चिंता ना कीन करो, 10 रुपया कल्लू मांग लीन करिहे और 10 रुपया हम मांग लीन करबे और रोज लाके तुम्हें 20 रुपया दीन करबे। तू चिंता ना करा करो हमार अम्मा रुपया के। अच्छा ई बताओ, तू दोनों जने रुपया कहाँ पइबो जो लाए लाए रोज हमें देबो? रुपया के चिंता ना करो अम्मा, रुपया तो मुंशी जी दीहैं। आय, काउ कहो? तुहे रुपया मुंशी जी दीहैं? और वे काहे तुहे रुपया दीहैं हो? जाओ हमारे अम्मा, लागत है तू अच्छे से वही हमें जानी नहीं पायू। होई तो हम उहे कल्लू, चाहे घरा रही चाहे स्कूलवा, जहाँ रही तहाँ सबके पोल खबर हम कुल रखित है। हम जानित है कि हमरे मुंशी जी के और हमरे बहन जी के दोनों जन के कुछ चक्कर चलत है, कुछ मामला फंसा है। उनसे कहब, लाओ हमें 10 रुपया दियो, नाई देबो तो हम सबका बताई दियब। तब ना हमारे अम्मा, वह 10 का 20 रुपया हमें दीहैं। का रे भगवती काटा नास गाड़ा, तू स्कूलवा पढ़े लिखे जात हो कि सबका खोज खबर रखे जात हो? तुम्हें एक बात बताई अम्मा। बोल रे करेठवा। पढ़ाई में मन नाही लगता हमारा, फुलगेनवा के पीछे भई तारा रारा, मने मन मुनक्का, मने मन छुहारा, मने मन मुनक्का, मने मन छुहारा। रुका रहा भगवती गाड़ू, अब्बे हम तहार तारा रारा करित है। अरे नाई हमार अम्मा, ना मारो इन्हें। आय, तू केस हम्मा अम्मा अम्मा कहत हो? हम तहार अम्मा होई? अरे हमार अम्मा, हम अपने कलुआ का अपने तन मन धन से अपन पति मान चुकेन है, तो हमार अम्मा तो तू भइउ। सुनियो अम्मा, ई हम्मे कितना मोहात है। अब एक काम करो, हमरे दू जने के बियाहवा करवाई दियो अम्मा। जाओ, धस्यो ना तू, जब तक हम जियबी तब तक तहार दू जन के बियाह तो नाहिन हुए दियब। तो हमहू देख लेइत है, तू हमरे दू जने के बियाह कैसे नाई हुए देत हो। हे भैया बहनी लोग, आप सबका ई वीडियो देखे खरती दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। हमें मालूम है आप सब आपन ई चैनल देसी कार्टून का सब्सक्राइब तो कइ लिहे होबो, ई वीडियो का लाइक जरूर कइ दिहो और कमेंट कइ दिहो। और हाँ, अगर आप एकर दूसर पार्ट देखा चाहत हो तो कमेंट कइ के जरूर बतायो हमें।